चला भैया, इतना सरसों होइ गई बा, जो ना एके पीस पीस के रख दी जल्दी जल्दी। 3-4 दिन होली बचा बा, तो चिप्स उप्स बने ना, खाने में आए अच्छे से। एक जने पता न कहाँ है, पीस के धइ दे जल्दी। या हमरो कहियो आवत ना रहा पीटे के, जना जब से आए ससुर सीख ले। अब आपन जना कुछ सम्हार उम्हार ले, घर दुआर भइए, केहू का आशा भरोसा ना। एक जने पता न कहाँ गई, बुलाई त। ए छोटका, छोटका, आए रानी, आउ तू जल्दी। जना अब जान गए हम कुल चीज करे लाग है धीरे धीरे। एक जने आए हैं, अब कोनो धीरे धीरे सिखाए देब उनके, तब ही कत्थक सहूर ना खुशी बैठी हुई है घरे। ना घर में चली कहीं शहर, चलो कुछ भी हो, लेकिन देवरान अच्छी बा। जना कहे तो सुन लेते, जवाब ना दे बेचारी। चला, होइ जाए। ओनहु होइ जाए सहूर गुण, जैसे हमारे पहले हमरे ना रहे, वैसे ओनहु होइ जाए। देखा, बोलाए एक दाई सुनी नाई, फिर से बोलाए दे, कुछ करत होइहैं नहीं ते, तब ही ना सुनी। कहाँ हऊ छोटका, सुनत ना हऊ, आवा जल्दी। तू का छोटका हैया धइले बा, का ना सुनात, हमार पीटत पीटत हाथ जाए लाग। का चिल्लात रहत हू? एको काम तोसे अकेले होत नाय, जब देखा तब चिल्लात रहत हू। अच्छा चला, तनी अपन स्पीकर धीरे करे रहा। हम इतना बखान करी, हमार देवरान बहुत अच्छी बा। तू आऊ चर्चा अच्छी अच्छी कह के त हमार एकदम, हमें एकदम खटाई धाई ना आवत हऊ। बाहरो करी, भीतरो करी, है ये दो ठो सरसों पीटा ना होत बा तोसे। चलत है, काउ करत रहू? काउ करत रहे, काउ बताई, अब भीतर इतना काम बाटे, काउ बताई, कुछ कहे में बा नाय। तू तो आपन बाहरे कई खाली होइ जात हो। अच्छा, ई ना कहा तू तनी घर में कैले त बाहरो तनी सहारा करवाई देवा करी। ये दीदी, कुल छोड़ा, जानत हो? हाँ। बिहान होली बाटे। हाँ, सही कहा तू। हमने कुल चीजिए में पिछड़ी रही था, और जौन चीज करी था, वो पाटीदार आटीदार देख देख करत हाँ, है। सही कहा तू छोटका। जौन कमवा हमने पहले करी थे ना, नहीं तो आगे आगे सब ने अपन कई लेंगे, तहीं हमने नकल की पथई ने हमने। चली, चल, सुनत हऊ ना, चला चिप्स उप्स बनाए ना दे हमने। इतना हमरे तोहरे में बैठत ना, कुल पाटीदार आटीदार के आँख एकदम फूट जात बा, का करबो? अखिया निकल निकल गोली खेलत बा। जाए दो, उन लोगन के जारे दे, हमने आपन करा जाए, उन लोगन के जारे दे देख के। हे दीदी। हाँ, का हो? हम बहुत व्यवस्था करे बाटी, जानतू ना? हमरे ना लेके आ रहन तोहरे देवर बाबुआ। अच्छा। लाए रहन, चुराए के रखे बाटी। हाँ, सही में? सुनी था ओके पिए हुए एक बार ना पूरा टेंशन भूल जाबू, पूरा टेंशन, दुख, दर्द एकदम हेराई जाई। अरे, इन पिए थे ना, कहा थे ना, कुल भुलाई जाई थे। सही कहा, तो चला, आज हम ट्राई मारा जाए। चला। चला। होली पहले खेल लेवा जाए तब। चलो, उठा, हाँ, चला। केहू देखे, देखे ना पाओ। अरे माई रे, बन्ने थकान लाग बा देहिया में। कहाँ गए हमार जेठनिया? ई त भीतरा हिल जात है, जैसे निकले ही ना जानत। कहाँ गऊ हो दीदी? जल्दी करा आवा। नाहीं त हम देबो ना करब तोहई। आवत है छोटका, चिल्ला दीन। हाँ, जल्दी करा। आवत है। जाते निकले ना चाहती। का हो, का चिल्लात हऊ? तू तो जैसे नई नई दुल्हन भाव घुसी जाबू, निकलबे ना कर। का करी, तहाँ भैया छोड़त ना रही जल्दी। अरे, कौन इतना चिपकी रहा तू भैया से? कह देवा करा, काल दे छोड़ देवा करा। का करी, अब कहीं तब कोनो और सेटिंग करे होता। हाँ, सही बात, तू आजकल के आदमियों तू है, हैं? तब जानत हूँ ना छोटका। कम कलाकार ना है, लेके आ रहे हैं अपने भी जाना दिखाई। हम फिर से अतरियाए दे है। अच्छा। तब उनसे कम खिलाड़ी है का? चलो सही करी। कटोरी चिम्मच उम्मच ना, अच्छे कटोरी चिम्मच खाते, चिखना त लाही ना बाटी। ओइसे मार लेवा जाए। चलो ठीक बा। नहीं, घोट तू पिया, एक घोट हम। सुनी तो पानी मिलाए पी जात है। का पता हमने पानी मिलाए के पी त ना चढ़ाए। पानी मिलाए लेबू, नशा कम करी। हाँ, मजा नहीं आई। हाँ। मजा तो ऐसे ही आवत है कोर्रे चीज में। चलो ठीक बा। अरे ये रुक जा, खोले देबू। अरे छोटका, आज हुए हम लोगन उहे हाल होए, 70 वाली मार के डायरेक्टर भइले रे ननदी। हाँ, तो वैसे ना है, कैसे हो जावे? चलो ठीक बा। पहले तू आज के डेट में जहाँ तू भलाई से केहू के भला भावा बाटे, हाँ, तब बुराई से भला भावा। जेकर भावा। दुइये तीन काम करे वालन के नाम रहत है, या तो अच्छा या तो खराब। एक देखा, नाम उही खोत है। हाँ। फेमस बदनाम उहे होत है, मशहूर उहे होत है, जे छिनरा रहत है, लुफंगा रहत है। सीधा आदमी कबो नाम भवा? बीचे वाले भूत, पहले तू ही ट्राई मारा। तोहे इतना डर लागत है तो पहले हम ही ट्राई मार लेत है। बड़ा खराब बाटे दीदी। जाए दे, जाए दे, जितना अंदर जाए उतने मजा आई। जाए दे, जाए दे। हाँ, इधर ला तू डाला। पहले इधर तू पिए, ट्राई मारा पहले। पियाई दे, तो ये तब हम पिए, अपन वाला तब देवे के। ई तो लागत त गटैया फाड़ दे एकदम। चला दा, हमें कुल तू ही अकेले पी नहीं बुका। हाँ, पी ला, पी ला तू। हाँ, बड़ा भैया सुकून मिलत बा। हाँ, सही कहा छोटका, कड़ू लागत लेकिन मजा आए बाद में। मजा आवता भौजी। हाँ, सही कहा था। भारी लागत बा देहिया। लागत बा खतम होइए काई, त मुँहे में ना जात देख तो। ए नानी, पी के त हमें धुना लही अपन तू पकड़। चार ठे लौकत हऊ, चार ठे। पकड़ पहले अपन। हट, पी नहीं का पूरा ताई? हे छोटका, हे ही देखा। अरे, तू ले बाटू का? अरे, तब का, तोहसे पक्का कच्ची खिलाड़ी थोड़ी ना है हम। अरे, बहुते मजा आइला, तन्ने एक दबे और मार ले का। हटा, अपन तो पीना, हमार का, तो इहाँ मार ले का। आई जानत हऊ, सुनत हऊ। जानत हऊ। हाँ, बताइबू ना। अरे दीदी, तू तो चार ठे लौकत। हाँ, सही में रे। आज तो मजा आई गे। आई रे। हे छोटका, जाना ढकेल ना, ढकेल ना। अच्छा, अच्छा, ना ढकेल, सुन, सुन, पहले हमार बात सुन। जानत हऊ? हाँ, हाँ। जवन ने? हाँ। आज तो हमने देवरान जेठान ना आई, आज एक दोस्त है। अरे तके के कहा था तै हमार देवरान जेठान है? जवन पड़ोसन रही ना, हाँ। उनकर हम चुलिए चुराए लाए रहे। वही को पापड़ छाने। और तो चुराए के हम भाग गए। तोर बता ना, बतरा तो करा के राम जाने तो। तो ये तो छिनारी है। आ, तब भाई रे। तो हमरे आदमी ये पटा ले। हाँ, सुन, सुन, सुन। तब अरे, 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 ई का करत है? हमरे छिनारे जे ठोके ना छोड़। ए, ए, ई का होत बा? ई का होत बा? ई के बा? हाँ? का होत बा? अरे, अरे, पगला गया का? हाँ? अरे, हम मुंगरिया उठा के बाहर से कहा मुंगरिया कहीं दू, दू मुंगरी फाड़ दिया। पापड़ सापड़ छाने चाहिए तो का करता बैठा है रे? जीजा को पता नहीं क्या है। अरे, लागत में ना है कि अरे? एरा नहीं है, पी के मारे पड़ा है का? अरे राम रे, तो इतना नहीं तो पूरा बर्बाद कर दिया चल, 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 छोटकी, गरम मजा आई। चल, चल, हाँ? चल। जल्दी चल, पापड़ वापड़ छान दे, जल्दी, जल्दी, जल्दी। काका, गोदा मारा मेरे। जीजा, कहाँ लगी? अरे, तो हमारी बर्बाद कर दे है। का बताई, ये तो लागत दूनो सिसिया रहन, पी गए का भाई, पगलाई हन एकदम दूनो मिला है। रे राम राम, ये तो हमही लोग के है, मेहरारू कुल पिए लागे, का बताई। अब यार दोस्त आई हैं, कुल कहिए चला भैया, जवन धरे है बलाए के हम आवत है। हैं? अब हमके का बताई, समझ में ना आवत बा रे। दुई दूनो हमार सिसिया खाली कइ देहन। चला, चल, थाई देखी रहा, अब इन्हन पी पी तो मारे पूरा सत्यानाश कइ देहन है। अब भाई होली कई दिन बाद तो हम अपने लोग सेठी भी लिया रहे। का बेटा? अरे, अब का बताई, चल, थाई ते पूछी तब तोहरे मम्मी से कुछ ठाले वाले चलाए, लल्ली सल्ली भाई 2-3 दिन बाद एक एक खत्म करके इन्हन के दिमाग खराब कइ देहन हमार। बुलाए रहे हम दो तीन जनी के, जा फिर देखी थे।